लिया, थोड़ा दही चीनी खाए लिया, अब खाए के तब पेपर दिए जाओ। हाँ, आशीर्वाद इमा रहत है, पेपर बहुत अच्छे होइहैं तुहार इम्तिहान। अरे दीदी, ई के सबके का जरूरत है? लियो, ऐसे कैसे नहीं जरूरत है? अरे कौनो शुभ काम कीन जात है तो दही चीनी खावा जात है, जौने तुहार पेपर बहुत अच्छे से होइ जाए। खाए लियो काजल, खाए लियो। भाभी ठीक कहती हैं जौन है कि अब फिर यहाँ देखो हम स्कूटर स्टार्ट कर दीना है, फटाके बैठा आए चली, नहीं तो देर होइ जइहैं पेपर खातिन। आज तक का हमार भौजी होरी कहियो कहियो शुभ जौन है कि काम करेन है, कबो पेपर दीना है, जौन है कि कहियो दही चीनी लइके नहीं खवाए नहीं बीती। आज धन्य होइ गए नहीं बीती की फैमिली पाए के। अच्छा, ज्यादा इमोशनल ना हुओ काजल, लिया जौन है खाए लियो, खाए के जा पेपर दिए। हाँ, नहीं देर होइ जाई, इम्तिहान जरूरी है, जाहे खातिन तो इतना बड़ा तुम कदम उठायो है, हैं? इम्तिहान जरूरी है, तुम्हारा सपना पूरा हुए। हाँ ठीक है दीदी, लाओ खाए ले, इतने प्रेम से खवाए रही तो। अच्छा दीदी, अब खाए ली ना, अब चली? हाँ जाओ अच्छे से बैठ के, आ छोटकाऊ अच्छे से लइके जाए पेपर देवावे, ठीक है? हाँ थोड़ा गाड़ी संभाल के चलाए, अब अकेले नहीं ना, दुई जने जाए रहे हो। ठीक है भाभी, टेंशन न लियो। आओ जल्दी से काजल, बैठो आए, नहीं देर होइ जइहैं। अच्छा दीदी, चली था फिर। हाँ हाँ जाओ। चली काजल, बैठ गई ठीक से? हाँ हाँ चलो। हे भगवान, ई बिटिया के सफलता मिले। केतना मजबूरी में है, इतना कदम उठाइस अपनी पढ़ाई लिखाई खातिन, अपनी भविष्य खातिन। अब छोटकऊ जौन है कि काजल एक दूसरे का पसंद करत है तो जौन है पेपर वेपर दे दिए, जौन है कि तो फिर इनके शादी का बात करी, अपन धूमधाम से बियाह कर दे। करे के तो रहबे भा आखिर एक न एक दिन। अच्छी लड़की इनके मनपसंद के मिल गए हैं। काजल का स्वभाव हमहू का नीक लागत है, फिर ये अपन बात बतकही करके इनके घर वालन से अपन बियाह कराई दई। इतना गलत कदम तो उठौबे भाई, देखो घर वाले मानत कि नहीं मानत। का पिंकीवा के अम्मा, का सोची रही खड़े खड़े? गए कि नहीं गए पेपर देवावे छोटकऊ? गए तो हैं, रत्ता मिले नहीं का बहिन, यही लग गई तो स्कूटी लइके निखारे हैं। गए हैं, बस वहाँ सोचित रहन कि पेपर वेपर दे दिए जौन है कि काजल, तो फिर इनके घरे वरे चला जाए एक दिन, अब बियाहे के बातचीत अपन करी आवा जाए। हाँ, तुम ठीक है कहतू, बियाहे का बातचीत करे के परबई करी, अउ का हुआ, ऐसने बियाह कर दिया। आखिर हमरो पंचन की इज्जत है, मान सम्मान है गाँव में यहाँ, आए, थोड़ा धूमधाम से बारात ले जा, बियाह करब तो वही के एक बात अलग ही रही। लेकिन तुमका का लागत, इनके घर वाले मानी जइहैं? आए, इतना गलत कदम तो उठौबे भए हैं दुई जने। जौन है कि अब देखो मानत कि नहीं मानत है, का पता नाराजगी नहीं हुए इनके घर वालन का इनसे। अब का बतावा जाए, मजबूरी में यही बीत के कदम उठाइन। जब इनकी भौजाई होरी ठीक ठाक रहती, स्वभाव में अच्छी रहती, पेपर दिए देती, तो काहे यही बीत का कदम उठौती? बात तो तुम ठीक है कहत हो जी, लेकिन एक बार जाए के इनके घर वालन से बातचीत तो करेन के परी, ऐसे थोड़े काम चली। न मनिहैं तो फिर दूसर उपाय सोचा जाई। लाओ अच्छा, खाना वाना निखारो, अबे तो पेपर इनके 10-15 दिन, 20 दिन चलबे करिहैं। हाँ, कहत तो रहे जौन छोटकऊ कि 15-20 दिन पेपर, 20-25 दिन लाग जइहैं, बीच बीच में छुट्टी है, तो वही के बाद ही फिर छुट्टी मिली। हाँ, तो महीना खांड धई लियो फिर। हाँ, वो तो है ही। चलो अच्छा, खाना निखार दियो, आज तो काजल के हाथे के बनावा खाना खाई, देखी भला। वैसे बिटिया ठीक है स्वभाव में यहाँ। हाँ, ठीक तो है, बिचारी किस्मत के मारी, महतारी होते तो आज बातें दूसर रहते। अम्मा, अम्मा। का या बिटिया? अम्मा, चाचा कहाँ गए? चाचा के साथे दुकानी जाबे। दिन भर चाचा चाहिए तुमका। चाचा गए हैं काजल दीदी का पेपर देवावे, ठीक है? आ चॉकलेट ज्यादा नहीं खावा, जब देखो काजल दीदी काली मिनहा करिन है ना कि दांत खराब होइ जइहैं, दांत में किरवा पड़ जइहैं। हाँ, दांत खराब होइ जइहैं सब तुम्हारी। ज्यादा चॉकलेट नहीं खावा जात है। चलो बप्पा के साथे बैठ के खाना खा लिया चले। आ बिटिया, हमरे साथे बैठ के खाना खाओ, चले आओ। इतनी देर होइ गई, काजल के छुट्टी होए वाली होई, पेपर खतम होए वाले हैं। बस काजल के अच्छे नंबरन से पास होइ जाए तो अच्छा से कोरस वोरस कराए देई, फिर जौन है कि हाँ, नौकरी चाकरी हमरे साथे कर लिया है, अब बढ़िया रही, अब भौजी घर संभाल लिया है, बढ़िया अच्छी जिंदगी कट जाई। आइ गई काजल तुम, पेपर कैसा रहा? पेपर अच्छा गवा है। भला आप सबके आशीर्वाद से पेपर न अच्छा जाई? हैं? दीदी का कितना अच्छा आशीर्वाद है, दही चीनी खवाए के भेजिन है, तो भला पेपर न अच्छा होई? चलो बढ़िया है, बस यही तना अच्छे से खुश रहो, अच्छे से पेपर दियो, अच्छे नंबर से पास हुओ, तुमका अच्छा सा कोर्स कराई द्याबे। हाँ चलो अब बैठो है, फटाक से चली, जौन है भौजी इंतजार करती होइहैं। का भवा काजल, कौनो टेंशन में हो? नहीं, टेंशन में तो नहीं हन, बस थोड़ा सा घर के याद आवे लागत तो वही सोचित है कि भाभी लोग, भैया लोग हमरे बारे में का सोचत होइहैं दुई जने कि कितना गलत हम रहेन। देखो ऐसा है, अबे तुम उनके बारे में न सोचो, तुम खाली अपने पेपर के बारे में सोचो, अपन पेपर दियो अच्छे से बस। चलो आवत होइहैं छोटकाऊ, जौन है पेपर देवाए के काजल का लइके चाह बनाई ली ना, पिए आए अपन। टेम तो होई गए हैं, अबे आए नहीं ना। बिटिया पिंकी, आ हमरे लगे बैठो है, कहाँ ठंडी में घूमत हो ऐसे वैसे, यहाँ बैठो है। हाँ, अबे देखो काजल दीदी आवे वाली है। अम्मा, चाचा आए रहे साथे? हाँ, तुम्हार चाचा आए रहे साथे अबे। रहा है? अरे दीदी, जब इतने अच्छे से दही चीनी खवाए के भेजे, इतना अच्छा आशीर्वाद दे के भेजे है, तो भला पेपर अच्छा ना होई? बहुत अच्छा पेपर भवा है। यह तो बहुत अच्छी बात है। चलो अच्छा बैठे रहो, अब चाय निखारी पी लियो। नहीं दीदी, अब पी लिया, अब थोड़ी देर मइहाँ। अरे पी लियो, बाद मइहाँ अपन जौन है हाथ गोड़ ओड़ धो जाए, चाय तो पिए खाई। हाँ काजल दीदी, चाय पी लियो। ए चाचा, हमका दुकाने लइ चलो ना। हाँ बिटिया पिंकी, अबे लइ चलबे दुकाने। हाँ ले पी लिया जा दुई जने। दीदी आप पिए कि नहीं पिए? हम पी चुके हैं, तुमहिन पंचन का चाय हिस्सा रखी रही, दाल भात चढ़ाए दीना। दीदी बस अब हम चाय पी ले, फिर हम रोटी वोटी सेकाए लेत है। अरे नहीं, टेंशन न ले, तुम अपने पढ़ाई पर ध्यान दियो जाने। काम वाम तुमका करे के नहीं जब तक पेपर है, कुछ नहीं करे के। अपने खाली सिर्फ पढ़ाई का ध्यान दियो, पढ़ाई का। हाँ, खाना वाना तो हम बनाई ले अबे, आखिर अबे तक का खाना नहीं बनाई त रहे ना, हैं? खाली तुमहिन तो एक जने बढ़ी हो, तो का हम खाना तुम्हारी हिस्सा ना बनाई पउबे? सही में दीदी कितनी अच्छी स्वभाव की हो एक हमारी भाभी लोग। पेपर का जानिन तो इतना काम करावे लागी रहे, इतना काम करावे लागी रहे कि पूछो ना। यही तो कहित कि वही भाभिन वाभिन का याद ना करा करो तुम, फालतू मइहाँ अपन दिमाग खराब करा कर तू। तुम अपने पेपर पर, अपने पढ़ाई पर ध्यान दियो। हे दीदी, काल गौनई सुनाए रहे, हमका बहुत अच्छी लागी दीदी। सुनाई दियो, एक गाना सुनाई दियो, हम चाह पीत है, तब और ज्यादा स्वाद लागी चाह में। अच्छा, अब हमसे गौनई सुनिहो तो चाह पीहो? हाँ दीदी। अरे हमरी भाभी आई, भाभी के तो गजबे गाना, इतने अच्छे अच्छे गाना आवत हैं कि पूछो ना। चलो सुनाई देइत अच्छा गाना। काल एक जने हमें इटी साहिल के नाम से जौन है कमेंट करिन है भैया कि प्लीज बड़की दीदी ये वाला गाना पूरा गा दीजिए, मैं फैशन वाली बलम मोरा बनिया। तो इन्हीं की पसंद का गाना गाए देइत है। मैं फैशन वाली बलम मोरा बनिया, मैं फैशन वाली बलम मोरा बनिया। हाँ, मैं फैशन वाली बलम मोरा बनिया। सास मोरी मांजई ननद मोरी धोवई, सास मोरी मांजई ननद मोरी धोवई। हाँ, सास मोरी मांजई ननद मोरी धोवई। मैं बैठी देखूं बलम भरे पनिया, मैं फैशन वाली बलम मोरा बनिया। मैं बैठी देखूं बलम भरे पनिया, मैं फैशन वाली बलम मोरा बनिया। सास मोरी पोवै ननद मोरी परसै, सास मोरी पोवै ननद मोरी परसै। हाँ, सास मोरी पोवै ननद मोरी परसै। मैं बैठी खाऊं बलम डोलै बेनिया, मैं बैठी खाऊं बलम डोलै बेनिया। मैं फैशन वाली बलम मोरा बनिया, मैं फैशन वाली बलम मोरा बनिया। सास पिसै हरदी ननद पिसै मिर्चा, सास पिसै हरदी ननद पिसै मिर्चा। हो, सास पिसै हरदी ननद पिसै मिर्चा। मैं बैठी देखूं बलम पिसै धनिया, मैं बैठी देखूं बलम पिसै धनिया। मैं फैशन वाली बलम मोरा बनिया, मैं फैशन वाली बलम मोरा बनिया। बता त भला, गौनई सुनी रही या चाह ठंडी होई गई? अरे दीदी, तुम्हारी गौनई के आगे चाह फेल है। इतनी अच्छी गौनई लागत तुम्हारे मुँह से, हमका बहुत अच्छी लागत है। यही मन करत बस सुनत जाई, सुनत जाई। चलो अच्छा ठीक है, अब शादी बियाह होई जाई, हमार देवरानी बन जाई है तो गौनई सुने का तुमका हमारे साथे, हैं? पहले अपन जौन है भविष्य का देखा, पढ़ाई लिखाई का देखा। 6 महीने बाद। कहाँ रे अम्मा, तोहूँ जौन बतावत है। अरे बैठे के एको टेम का फुर्सत नहीं मिलत है जा बैठे। अरे कम से कम हमार ननदिया रहत रही चाहे जस रही, हाँ, हम पंचे चाहे मारी चाहे गरियाई चाहे जौन करी, कुछ बोलता नहीं रही। आ दौड़ दौड़ सब काम करत रही। अब तो जौन जब से चली गई, जौन हिसका पटैती, जौन हिसका पटैती हमरे घर मा रहत कि पूछो ना। अरे महाबवालिन छोटकी महाबवालिन, हमारी वही के झोंटा नचौवल रोज होई जात काम का चक्कर मा। वाह वाह, बैठ के बतलाए रही हैं, हम अकेले काम बूत करी, जैसे लागत हमारी ई घर की नौकरानी आहिन। रुको अम्मा, रखी था, यहाँ आई गई चंडालिनी। का या छोटका, हैं? काम तो करी भाई, चौका बासन सब हम करी भाई, खाना बनाओ तुम। अच्छा, चौका बासन करी भाई है, तो गोबर ओबर कंडा वंडा को पाथी जाए, रोटी दाना हम बनाए ले आबे तो खाली खाली हम रोटी दाना बनाउब, आ जे रोटी दाना बनाई वो बहरवा काम यक्को न करी, हम बताए दई था। अभी नहीं कि हम खाना पीना बनाए के हम जाई गोबर पाथई। अच्छा, तो खाली बस ई रोटी दाना बनाए लिया है घर मा, और सबेरन से हम चौका बासन ठंडी मइहाँ हाथ जड़वाए जड़वाए सब करा है, हैं? ई का कौनो नावा निहारा नहीं ना, खाली बस रोटी अच्छा हमका पंचन का खाना पीना मिली, नाश्ता पानी कि ना मिली? हैं? ड्यूटी जाके हमका पंचन का दियार होती, लड़े झगड़े बाद मइहाँ। जब से कजलिया चली गई हमारे बहिनीवा, जब से हमरे घर मा यही तना रोज महाभारत होत है। अरे कम से कम वही के रहे पहिया तो ई पंचे शुद्ध रही, कम से कम वह करवावत रही, यहू सब करती रही। जब से वह चली गए, जब से ई पंचन के कुछ ज्यादा महाभारत हुए लागी। वह चुड़ैलिन का तो नाम न लिहा ई घर मा। अरे मारी से हमरे पंचन का नाक कटाई के चली गए, भाग गए, हैं? वही का नाम ले रहे ई घर मा। अउ का नहीं तो जब से चली गए, हैं? न एको बार फोन न पाती न मिले अउ, हैं? कहियो हाल चाल लिहिस अपने भैया भतीजवन के कि केहू मरि गा के भला जिंदा है? अरे मुँह से निखरिन गवा, वह तो खुदे हमरी खातिन मरि गए ससुरी, हैं? जब हमारे पंचन के बेइज्जती कराए के चली गए हैं, तो हम कहाँ वही का याद करित है? एक बात का जस आए बताए रहन कि वही के रहे पहिया भला तुमहू पंचे काम धंधा कई लेतू रही, साथे मिले वह करवाए लेत रही। और जब से वह चली गई, जब से हमरे घर मा जैसे जौन है कि महाभारत रोज शुरू होइ गए 6 महीना से। अब जा बनाओ जा, इनका पंचन का ड्यूटी जाए का दियार होती है। हाँ, हम खाना तो बनावे जाइत है, लेकिन तुमहू बात सुन लियो, जाए के अपन गोबर कंडा करिया जा, खाना बनावे के बाद हम गोबर कंडा न करे जाब। आप सब लोगन से नमस्ते कर रहे हैं हम। के आई बच्ची नमस्ते कही रही? आप काजल के भैया भाभी हैं? अरे वह चंडालिन के तो नाम ना लिहा, ही को तुम पंचे। मारी से हमारे पंचन के बेइज्जती कराए के पूरे गाँव मइहाँ, हैं, चली गई हैं। अब वही का नाम लिए आई, आही को तुम पंचे, हमारे गाँव तो ना ही। बताई थे, सब बताई थे, बैठे के ना कही हो। चलो ठीक है, आप बैठाई थे तुमका पंचन कइहाँ। का करिहा बैठाई के, हियाँ पूछा पछवारो ना। आखिर यहाँ ही को अनजान मनइन का ज्यादा घर के अंदर एंट्री ना दिए के चाहिए। वैसे आप लोग को वही बताए सकत हो, काजल का कैसे आप लोग जानत हो? बड़े बेढब मनई है, बताओ, केहू दुआरे आवे मनई दुश्मना को बैठाए दियात है, इनका खड़े न खड़े सब रिपोर्ट चाही। अच्छा ठीक है, ना बैठे कही है तो कौनो बात नहीं। हम काजल के होए वाली जेठानी आहिन, आई हमें साथे जौन खड़े ही हम आदमी आही, काजल के होए वाले जेठ आही। तो बस तुम पंचन से सूझ सलाह करे आना है कि देखो काजल गलत कदम तो उठौबे भई है, लेकिन बस आपो लोगन के ओमे गलती रही है। पेपर आप लोग मना कर दियो कि हम ना दिए दियाबे, यही खातिर काजल जौन है कि मजबूरी में ई कदम उठाएनी है। हमें देवर के साथे चली गई, हमार देवरे लेके गए, काजल तो नहीं जाती रही, गलती हमें देवरे के रही, लेकिन उनके भविष्य बचावे खातिर हमें देवर लेके गए। हमें देवर बहुत प्यार करत ही काजल से। बस हम यही प्रार्थना करे आए हैं आप लोगन से कि जौन गलती करिन करबे भए, अब तो आप लोग और हम लोग सब दुई परिवार मिल के राजीनामा से दुई जनन के शादी कराए दीन जाए। का कहे आप लोग कि पेपर दिए खातिर हम पंचमी नहा करेन है? अरे दादा दादा, अब तो सब पोल पट्टी खुली गई। अब का होई रे छोटकी? भाई साहब, बुरा ना माने हो, लेकिन आप लोग तो बाहर बाहर रहत, ड्यूटी डाटी करत हो। आप लोगन की जौन घरवाली हैं दोनों जनी, ई जौन है बहुत अत्याचार करिन काजल के ऊपर, और बहुत काम धंधा करौती रही, मरती पिटती रही, सब एक एक कहानी काजल बताइन हमरे घर मा। और जौन है कि पेपर 12वीं क्लास के ना दिए खातिर धमकी दिहिन, जान से मारे के धमकी दिहिन, तब इतना बड़ा काजल कदम उठाइन, नहीं तो ना उठौती। अब ना यकीन हुए तो पूछ लियो, और एक चिट्ठी छाड़ के गई रहे, वह चिट्ठी शायद आप लोगन का नहीं देखाइन आप लोगन की घरवाली, तबे काजल इतना बड़ा कदम उठाइन। काजल बहुत अच्छी लड़की है, काजल वैसी लड़की नहीं जैसे आप लोग समझ रहे हो। हाँ भाई साहब, आपकी बहन बहुत अच्छी है। का रे, ई बात सही है जौन ई सब जने कही रही? ऐसे कैसे पूछा था, ऐसे कैसे बताए दे सही है कि गलत है? हैं? कौन प्रूफ है इनके पास? अब प्रूफ का, अब प्रूफ तो कौनो नहीं ना, लेकिन भाई साहब, आप लोग के बहिन मारे डर के नहीं बताइस आपसे कुछ, दोनों भैयन से कि रिश्ता खराब होई हमरे भैया और भाभी का, लेकिन जौन सच आए वह बताइन काजल हम लोगन से। न यकीन मानो तो काजल से पूछ सकत हो, काजल बाहर खड़ी है, बुलाई। काजल, रामू आए सकत है दोनों जने। भैया भाभी हमका माफ कर दियो, हमका गलत कदम तो उठावे के पड़ा है, लेकिन हमें पास कौनो ऑप्शन नहीं रहा, कौनो सपोर्ट नहीं रही, यही खातिर हम डेराए गए हैं भैया, डेराए, यही खातिर आपसे हम कुछ नहीं बताए पावा है। सच्चाई तो आप लोग जनते ही नहीं ना, जितनी बात है कुल साफ साफ बताए दियो। डेराए कौनो जरूरत नहीं काजल, हम पंचे सपोर्ट में हन। भैया ये सच है, भाभी लोग बहुत अत्याचार करिन हमरे ऊपर। आप लोगन से हम का बताई, हम नहीं बताई सकित का का नहीं करिन हमें साथे। पेपर दिए का तक का तब मना कर दिहिन, तब जाए के रामू हमें दोस्त आही रहे बस और कुछ नहीं। बस ई हमका सपोर्ट करिन, बस इन्हन के सपोर्ट से आज हम बहुत अच्छे नंबरन से पास भएन और जौन है कि बहुत अच्छा हम कोर्स कर रहे हैं टीचिंग का, और हमार भविष्य सुधरी गवा है, नहीं तो हम पेपर न दिए पाइत, यही खातिर हमका गलत कदम उठावे पड़ा रहे। बस आप लोगन का आशीर्वाद मिली तो हम शादी कर लेबे, बिना आप लोगन के आशीर्वाद से हम शादी नहीं कर सकित है। अरे बहिनीवा, इतना दुख सहे, दर्द सहे हैं, अपने भाई से एक बार बताउब जरूरी नहीं समझे? औ का बहिनीवा, अरे बताई दिया तै, हैं? का कर लेती ससुरी, इनका तो हम सुधारब अब। अबहिन तो तुमका पंचन का डंडा लइके अबहिन लदियाइत अच्छे से। हमार बहिनीवा का साथे बताओ, इतना दुष्कर्म करे हैं, हैं? हमका पंचन का भनक तक नहीं लागी, हैं? आ धमकी तक का दइ डारे वही का, वो बिचारी डेराइ गई। आज वो रामू, वो लड़िका सपोर्ट न करते तो हमार बहिनीवा, हैं? वही में घुटि घुटि के अपन जिंदगी बर्बाद कइ द्यात है। अब तुमका पंचन का मरबो करब, आ ई घर से भगौबो करब। भैया, भैया हो, नहीं भैया, ऐसा कुछ ना करें। देखो, लड़का बच्चा वाले आपो लोग हो, हम नहीं चाहित कि हमरी वजह से हमरे भैया हुन का घर बर्बाद हुए। अच्छे से रहत जाओ, अब तो जौन होइगा तौन होइन गवा है। बस ये हमका भैया भाभी जोड़ा के साथ आशीर्वाद चाहिए, हमार शादी अच्छे से कराए दियो। और जौन हमका कुछ न चाहिए दान दहेज, बस ये आप लोगन का आशीर्वाद जोड़ा से चाहिए भैया, प्लीज। भाभी हुन का न मारो, जैसे करिन, जैसे भी करिन, गलती रही इनके, मानित है, लेकिन जौन है अनजाने में गलती होई जात, जानबूझ के कौन नहीं करत भैया। एकदम सही कहे काजल, जौन गलती होई गए, होई गए, लेकिन अब जोड़ा से आशीर्वाद लियो। शादी अपन, भैया लोग, आप लोग शादी वादी कराए दियो हमारे देवर के साथे, और कुछ न चाहिए दान दहेज हमका सबका। बहिनीवा, हमार तो मारे शर्म के सर झुकी गवा है कि इतना अत्याचार हमरी बहिनी के ऊपर भवा है, आ हमें भनक तक नहीं लागे। अपनी बहिनी का हम ख्याल नहीं रखी पाएन, कैसे भाई हन, धिक्कार है हमरे ऐसे भाई पइहाँ, धिक्कार। कौनो बात नहीं भैया, जौन होइगा तौन होइगा। हे नंदरानी, आज तुम्हारी वजह से हमारी पंचन के जिंदगी बच गए। तुम्हारी वजह से, नहीं तो हमारे पंचन के घर बर्बाद होइ जाते। कहाँ का जाइत लड़िका बच्चा लइके। हाँ नंदरानी, माफ कर दे, होइ सके तो माफी लाग के तो काम हम दुई जने नहीं करा है, लेकिन फिर भी माफी मांगित, होइ सके तो अपनी भौजैवन का माफ कर दियो। भाभी लोग उठो, हमका शर्मिंदा ना करो, हम तुमसे छोटी हैं। अब जौन है होई जात है गलती सबसे, बस हमका आशीर्वाद दियो कि हमहूँ अपन सुखी जीवन व्यतीत करी पाई। हे नंदरानी, जतनी आज तक का गलती करेन, जतना आज तक का हम तुम्हरे साथे गलत करेन, अब वही के सबके भरपाई जरूर करब। अपनी गलती का एहसास होई गवा है, ई भी तो ना करे के चाहिए हमका पंचन का। आज तो हमार जिंदगी उजड़ी जाते अगर तुम न बचौतू तो। हाँ नंदरानी, अब भरपाई करे के नंबर आए गवा, बहुत अत्याचार तुम्हरे साथे करा है, लेकिन ऐसे न विदाई करब, ऐसे थोड़े आशीर्वाद देब सूखा सूखा, धूमधाम से तुम्हार बियाह करौबे। जौन है कि दान दहेज द्याबे, सब कुछ द्याबे, पूरा आशीर्वाद द्याबे। हे जी सुनती हैं, अब धूमधाम से मैं नंद के तैयारी करा बियाहे के, ऐसन थोड़े विदाई करबे, धूमधाम से चकिया कड़िया त्याल मैन बियाह तब करबे। बहिन जी, आपका बहुत बहुत धन्यवाद। कम से कम हमारी ननद कइहाँ आप लोग भविष्य बचाए हैं, पढ़ाई लिखाई करवाए हैं, लेकिन अब हमें घर में रहे दियो, हम अपने घर से धूमधाम से विदाई करा चाहित है। ठीक है, जैसी आप लोगन के मर्जी। अब आप लोगन का अपनी गलती का एहसास होई गवा है, तो विश्वास होई गवा हमका, इससे बढ़ के का चाहिए। अगर आप लोग का अपनी गलती का एहसास न होते, तो हम अपने काजल कइहाँ पे देवरानी कइहाँ होए वाली छाड़ित ना हम हियाँ। ए नंदोई जी, आपका हम का कही, आप तो एकदम देवता हाँ, देवता। बस ये आप लोग अब बियाह के तैयारी करो, पंडित जी से डेट वेट निखरवाए के बतावत जा पतरा, अब फिर हम अपने जौन है कि नंदरानी का बियाह के तैयारी करी धूमधाम से। जी बिल्कुल, तैयारी करो बियाहे के, लेकिन ध्यान रखे माई काजल कइहाँ कौनो तकलीफ ना होए के चाहिए। आपके जैसा बहनोई पाए तो हम धन्य होई गए ना, इतना अच्छा रिश्ता तो हम ढूंढी ना पाइत। अरे, अरे, आप लोग खड़े काहे? आओ, आओ, भीतरे बैठा, चला, चाह पकौड़ा उकौड़ा बनाई हम पंचे, खाओ पियो, चाह नाश्ता करो। अब रिश्तेदार बन गए हैं तो ऐसे थोड़े जौन है आप लोगन का विदा कर द्याबे। चाह पानी, नाश्ता पानी कई के तब जाए। हाँ बहन जी, आप लोग अंदर बैठत जाओ, फटाफट चाह पानी बनावत जाओ तुम पंचे। नहीं, रहे दियो, हम लोगन का चले दियो, अब बियाहे के तैयारी तो करे के है धूमधाम से। आई तो बस आज के मेहमानी हिये तक का रही, बस खड़े न खड़े। बियाहे के बाद आवा जाही फिर लागिन रही। ए काजल बच्ची, न रो, ठीक है, जहाँ जा रही समझो स्वर्ग मा तुम जा रही, स्वर्ग मा। इतना अच्छा ससुराल तुमका ना मिली। अउ का नहीं तो अगर हमहू पंचे ढूंढी तो इतना अच्छा ससुराल ना ढूंढी पाइत। तुम समझो बहुत किस्मत वाली कि इतना अच्छा ससुराल, इतनी अच्छी जेठान, इतने अच्छे तुम्हारा पति, इतना अच्छा तुम्हारा जेठ, सबका मिला है। का करी भौजी, लेकिन बहुत याद आवत है सबके। बस आंसू इमोशनल में निखर रहे कि आज तुम पंचे हमका सुखी से विदा कई रहे, सुखी से बहुत खुश होई के विदा कर रहे। ई तो खुशी के आंसू आही, खुशी के। अच्छा, अब रोवे करी हमें। चलो, अब तुम्हारा जौन है कि स्वागत सम्मान के हुआँ तैयारी करी चले। नहीं माने देवर बबुआ कहिन, भौजी तुमहू चलो बाराते। ठीक करे चली आए है, तुम्हारा हक बनत है। तुम समझो काजल की बड़ी बहिन हो। इतने अच्छे समय काजल का संभार के रखे, इतना अच्छा तो हम पंचे सगी भौजाई होई के नहीं संभारी पाएन काजल का। तुम्हार बहुत बहुत धन्यवाद, आज अपनी नंद का खुशी से विदा कर रहन, खुशी से। जाओ काजल बच्ची जाओ, अब रोआओ ना, तुम्हार स्वर्ग से सुंदर ससुराल मिली गवा है, पाए गई, अउ का चाहिए। तो देखे भैया बहिनी हो रे, यह स्टोरी हियाँ तक का रही है। जौन है कि लास्ट में यहाँ अंत दर्जे पइहाँ उनकी भौजाई लोगन का अपनी गलती का एहसास होई गवा है, एहसास। हाँ, जब उनके दुनिया उजड़े लागी है, तब एहसास भवा है। अब बड़ी हिम्मत जुटाए के हम काजल सबको जाए के सामना कर पाएन है। उनका अपनी गलती के भौजइवन का एहसास होइगा तो जाए के अब खुशी खुशी अपनी नंद का विदाई कर रही। तो आप लोगन का पार्ट तीसरा भी कैसा लगा है, जरूर कमेंट करके बतावा जाए। और it is साहिल भैया जौन है कि कमेंट करिन ना है कि या वाला गाना पूरा सुनाई दियो, बलम मोरा बनिया वाला, तो पूरा सुनाई दीन आप लोगन। आपका भैया ये गाना कैसा लगा, जरूर कमेंट करके बतायो। और जौन काल वाले वीडियो में यहाँ भैया बहनी होरे प्यारे प्यारे कमेंट करिन ना, उनके अब जल्दी जल्दी नाम ले लीन जाए, तो आपन आपन नाम सुनत जाओ। तो सबसे पहला कमेंट है शिवरतन सिंह भैया का, लिखिन है, "thanks जीजी नाम लेने के लिए, और वीडियो मोटका जीजी आपकी आवाज़ बहुत अच्छी लगती है, पार्ट 3 जरूर बनाना, मुझे भी सिखा दो वीडियो बनाना जीजी।" जी, बहुत अच्छा कमेंट रहा है आपका, बहुत बहुत दिल से आपका धन्यवाद। अगला कमेंट है साभ्या यादव के नाम से आईडी, लिखिन है, "जीजी मजा आ गया, बहुत अच्छा लगता है, किसी दिन पक्का हंस हंस के नाम ले ली।" ये उदय रुद्र। अच्छा, बहुत बहुत दिल से धन्यवाद आपका, बहुत बहुत दिल से धन्यवाद। हीरोई पावर 956 के नाम से आईडी, लिखिन है, "नाइस सॉन्ग, आपका वीडियो बहुत अच्छा लगा।" बहुत बहुत दिल से धन्यवाद आपका। अगला कमेंट है अंगूरी पाल बहनी का, लिखिन है कि "thanks बड़की जिज्जी नाम लेने के लिए, आज का वीडियो बहुत बहुत अच्छा लगा।" बहुत बहुत दिल से धन्यवाद आपका। अगला कमेंट है लक्ष्मी सैनी नाम से, लिखिन है कि "नाइस गाना, बहुत अच्छा गाया है आपने, बहुत अच्छी वीडियो बनाती हो आप सब।" लक्ष्मी सैनी, लिखिन है कि तालग्राम कन्नौज से। जी, बहुत बहुत दिल से आपका धन्यवाद लक्ष्मी बहनी। अगला कमेंट है साधना सिंह बहनी का, लिखिन है, "पार्ट 3 बनाओ प्लीज जीजी।" जी, बहुत बहुत दिल से धन्यवाद आपका बहनी। अगला कमेंट है it is साहिल के नाम से, लिखिन है, "पार्ट 3 बनाओ बड़की जीजी।" जी भैया, बना चुके ना, बहुत बहुत दिल से धन्यवाद आपका। अगला कमेंट है राहुल कुमार भैया का, लिखिन है, "पार्ट 3 बनाओ जीजी प्लीज।" जी, बना चुके ना, बहुत बहुत दिल से धन्यवाद आपका। अगला कमेंट है मनीषा वर्मा, विशाल वर्मा, लिखिन है कि "वेरी नाइस वीडियो, अयोध्या से पूरी फैमिली।" बहुत बहुत दिल से धन्यवाद पूरी फैमिली का। अगला कमेंट है शाहिद राजा भैया का, लिखिन है, "नाइस वीडियो, मेरा नाम लेना शाहिद राजा।" जी भैया जी, आपका नाम ले चुके हैं, बहुत बहुत दिल से धन्यवाद आपका। अगला कमेंट है रेखा के श्याम के नाम से आईडी, लिखिन है कि "वेरी नाइस गुड वीडियो, अच्छा लगा, पार्ट 3 इसका जरूर आना चाहिए।" बहुत बहुत दिल से धन्यवाद आपका। अगला कमेंट है हरे राम जी के नाम से, लिखिन है, "अगला कमेंट मेरा, पढ़ते हैं लड़किन।" बहुत बहुत दिल से धन्यवाद आपका। अगला कमेंट है साभ्या यादव भैया का, लिखिन है कि "नाम जरूर लिखना।" जी भैया, बहुत बहुत दिल से धन्यवाद, आपका नाम ले लिया है। अगला कमेंट है अनीता कश्यप बहनी का, लिखिन है कि "वेरी नाइस बड़का जीजी, बहुत अच्छा वीडियो लगा देखकर। भाभी इतना अत्याचार करती है, फिर नंद जाने को तैयार नहीं आशिक के साथ। So beautiful video." जी, बहुत बहुत दिल से धन्यवाद बहनी आपका। अगला कमेंट है मांडवी मिश्रा बहनी का, लिखिन है, "आप गाना बहुत अच्छा गाती हैं बड़की जीजी।" जी, बहुत बहुत दिल से धन्यवाद बहनी आपका। अगला कमेंट है जगन्नाथ के नाम से आईडी, लिखिन है कि "बहुत अच्छा वीडियो, विराज तिलोई अमेठी से।" जी, विराज भैया तिलोई से हैं, अमेठी से, बहुत बहुत दिल से आपका धन्यवाद। अगला कमेंट है मुजीब अहमद भैया का, लिखिन है कि "बहुत बहुत शुक्रिया पूरा गाना सुनाने के लिए, और बहुत अच्छा लगा गाना, बहुत पसंद आया मुझे, thank you so much." जी भैया जी, बहुत बहुत दिल से धन्यवाद आपका। अगला कमेंट है I love Mohammad के नाम से, लिखिन है, "बड़की जीजी बहुत अच्छा वीडियो है, बहुत वेरी नाइस।" बहुत बहुत दिल से धन्यवाद आपका। अगला कमेंट है अजय कुमार भैया का, लिखिन है कि "बहुत बहुत अच्छा लगा वीडियो जीजी, और गाना भी बहुत अच्छा लगा।" बहुत बहुत दिल से धन्यवाद अजय भैया आपका। अगला कमेंट है सोफिया परवीन का, लिखिन है कि "बहुत अच्छी वीडियो जीजी।" बहुत बहुत दिल से धन्यवाद आपका। अगला कमेंट है I love Mohammad के नाम से, लिखिन है, "बहुत अच्छा गाना गाया, बहुत अच्छा लगा बड़की जीजी।" बहुत बहुत दिल से धन्यवाद आपका। अगला कमेंट है मांडवी मिश्रा का, लिखिन है कि "बहुत अच्छा लगा वीडियो, पार्ट 1, 2 दोनों।" जी, बहुत बहुत दिल से धन्यवाद आपका। अगला कमेंट है I am Pushpa के नाम से, लिखिन है, "नाइस वीडियो मोटका जीजी, इस तरह बहुत से घर में होता है।" जी, बहुत बहुत दिल से धन्यवाद आपका। अगला कमेंट है माया देवी के नाम से, लिखिन है कि "वेरी नाइस वीडियो बड़की जीजी, माया देवी, भदोही से।" जी, बहुत बहुत दिल से धन्यवाद माया देवी जी आपका। अगला कमेंट है किरण सिंह चौरसिया बहनी का, लिखिन है, "thanks जीजी सेकंड पार्ट बनाने के लिए।" जी, बहुत बहुत दिल से धन्यवाद आपका बहनी। अगला कमेंट है सीमा बहनी का, लिखिन है कि "बहुत अच्छा मोटका जीजी, पार्ट 3 लेकर आओ।" जी, बहुत बहुत दिल से धन्यवाद आपका। अगला कमेंट है अंशिका शुक्ला बहनी का, लिखिन है, "वेरी नाइस वीडियो है।" बहुत बहुत दिल से धन्यवाद आपका। अगला कमेंट है रोशनी गौतम बहनी का, लिखिन है कि "वेरी नाइस वीडियो।" बहुत बहुत दिल से धन्यवाद बहनी आपका। अगला कमेंट है डांस के नाम से आईडी, लिखिन है कि "दिव्या जी, चार पांच वीडियो डाला करो।" जी बहनी, इम्पॉसिबल है, चार पांच वीडियो तो नहीं आ पाती हैं, वीडियो बनाने में भी टाइम लगता है, तो बहुत बहुत दिल से धन्यवाद। अगला कमेंट है पूनम जायसवाल बहनी का, लिखिन है कि जीजी, आपकी आवाज़ बहुत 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 प्यारी है और प्लीज प्लीज बड़की जीजी, पार्ट 3। जी, आपका बहुत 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 दिल से धन्यवाद। पार्ट 3 आ चुका है और बहुत प्यारा कमेंट रहा है, बहुत बहुत अच्छा लगा कमेंट। अगला कमेंट है सुनीता सिंह बहनी का, लिखिन है वेरी गुड वीडियो। बहुत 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 दिल से धन्यवाद आपका। अगला कमेंट है संध्या बहनी का, लिखिन है कि जीजी, आपकी सोच बहुत अच्छी है, जब ऐसी भाभी होती हैं तो हर नंद का यही फैसला होगा। बनवारी जी ने बहुत अच्छी बात कही, पार्ट 3 का इंतजार रहेगा। Very nice story. बहुत बहुत दिल से धन्यवाद संध्या बहनी आपका। अगला कमेंट है दीवान सिंह का, लिखिन है कि अंजू सिंह चौहान, बड़की जीजी, नाइस वीडियो। बहुत बहुत दिल से धन्यवाद आपका। अगला कमेंट है गायत्री के नाम से, लिखिन है कि बड़की जीजी, बहुत अच्छी वीडियो। बहुत बहुत दिल से धन्यवाद आपका। अगला कमेंट है शशि श्रीवास्तव बहनी का, लिखिन है बहुत ही सुंदर वीडियो है जीजी। बहुत बहुत दिल से धन्यवाद आपका। अगला कमेंट है सिमरन गौरव का, लिखिन है कि बड़की जीजी, हमें आपका जूड़ा और गजरा बहुत अच्छा लगता है, आप जरूर पार्ट में साड़ी का कलर चेंज कर देना, आपकी वीडियो बहुत अच्छी लगती है, आपकी देवरानी भी अच्छी है। बहुत बहुत दिल से धन्यवाद जी बहनी, जरूर साड़ी का कलर चेंज होई। आपका बहुत बहुत दिल से धन्यवाद। अगला कमेंट है शशि श्रीवास्तव बहनी का, लिखिन है कि गाना बहुत अच्छा लगा है जी। बहुत बहुत दिल से धन्यवाद बहनी आपका। अगला कमेंट है साधना सिंह बहनी का, लिखिन है आपने नाम क्यों नहीं लिया? जी बहनी, लिया तो है, 3 दिन से कंटिन्यू लगातार हम नाम ले रहे हैं। लगता है आप पूरी वीडियो नहीं देखते हैं, तो आप पूरी वीडियो देखो तो पता चले। आपका बहुत बहुत दिल से धन्यवाद। अगला कमेंट है अपर्णा वाजपेयी बहनी का, लिखिन है कि नया गीत सुनने को मिला। जी बहनी, बहुत बहुत दिल से धन्यवाद आपको। अगला कमेंट है राशि बहनी का, लिखिन है नाइस वीडियो बड़की जीजी, साधना मिश्रा तिलोई से। बहुत बहुत दिल से धन्यवाद आपका। अगला कमेंट है सिमरन गौरव का, लिखिन है कि ये वीडियो बहुत अच्छा लगा जीजी, मेरा नाम भी लेना जी। बहुत बहुत दिल से धन्यवाद आपका। अगला कमेंट है I love Mohammad के नाम से, लिखिन है बड़की जीजी, पार्ट 3 जरूर बनाना, मेरा नाम जामिला खान है जी। जामिला खान बहनी है, भैया है, कंफ्यूज हुई रहन, वैसे भैया ही होंगे या बहनी है, कंफ्यूज है ना, आप जरूर कमेंट करके बताएं। बहुत बहुत दिल से धन्यवाद आपका। अगला कमेंट है किरण सिंह चौरसिया बहनी का, लिखिन है ये वीडियो बहुत ही पारिवारिक है, देखकर दिल भर आया। जी बहनी, बहुत बहुत दिल से धन्यवाद आपका। अगला कमेंट है मोहम्मद इरफान का, लिखिन है पार्ट 3 में वीडियो कंप्लीट करना जीजी प्लीज। जी, कंप्लीट हो चुकी है वीडियो, बहुत बहुत दिल से धन्यवाद। अगला कमेंट है डांस के नाम से जो आईडी है, फिर से डांस मयंक के नाम से, लिखिन है वेरी गुड दिव्या आर्यन जी। बहुत बहुत दिल से धन्यवाद आपका। अगला कमेंट है रिया यादव का, लिखिन है नाइस जी। बहुत बहुत दिल से धन्यवाद आपका। अगला कमेंट है भगवान के नाम से आईडी है, लिखिन है कि पार्ट 3 भी दिखाएं, नाइस स्टोरी। ये स्टोरी मेरी रियल, मेरी भी यही कहानी, मैंने भी अपनी भाभी के कारण अपना घर छोड़ा है हमेशा के लिए। जी बहनी, बहुत बहुत दिल से धन्यवाद और बहुत दुख हुआ सुन के आपके रियल स्टोरी। बहुत बहुत दिल से धन्यवाद। अगला कमेंट है पूनम जायसवाल बहनी का, लिखिन है thank you for बड़की जीजी। जी, आपका भी बहुत बहुत दिल से धन्यवाद। अगला कमेंट है it is साहिल के नाम से जो आईडी, लिखिन है प्लीज बड़की जीजी, ये वाला गाना पूरा गाएं, मैं फैशन वाली बलम मोरा बनिया। जी भैया जी, सुनाई दिया है, उम्मीद करित होई आपका ये गाना अच्छा लगा होई। बहुत बहुत दिल से धन्यवाद। अगला कमेंट है मांडवी मिश्रा बहनी का, लिखिन है कि I pray to God that your video become more famous। जी, आपका बहुत बहुत दिल से धन्यवाद। अगला कमेंट है किरण सिंह चौरसिया बहनी का, लिखिन है कि पार्ट 3 बनाना जीजी। जी, बहुत बहुत दिल से धन्यवाद आपको। अगला कमेंट है मुजीब अहमद भैया का, लिखिन है नेक्स्ट पार्ट प्लीज। जी भैया जी, बहुत बहुत दिल से धन्यवाद आपको। अगला कमेंट है साधना सिंह बहनी का, लिखिन है कि आप हरचंदपुर में कब मिलोगी? जी बहनी, टाइम आते ही आप लोग का जरूर बतावा जाई और जरूर आपसे मिला जाई। बहुत बहुत दिल से धन्यवाद आपका। अगला कमेंट है विष्णुपुरिया के नाम से, लिखिन है कि पार्ट 3 दिखाइए जीजी। जी, बहुत बहुत दिल से धन्यवाद। पार्ट 3 आ चुका है, आप लोग एंजॉय करत जाओ। अगला कमेंट है सजीद भैया का, लिखिन है कि मैं तुम्हारा वीडियो हर वक्त देखती रहती हूँ, खाना बनाती हूँ तब भी देखती हूँ, झाड़ू लगाती हूँ तब भी देखती हूँ, कपड़ा धोती हूँ तब भी देखती हूँ, और लिखिन है मैं आपका पूरा वीडियो देखती हूँ। जी, बहुत बहुत दिल से धन्यवाद, बहुत प्यारा कमेंट रहा है और बहुत अच्छा लगा, एके लिए आपका बहुत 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 शुक्रिया। अगला कमेंट है एस गुप्ता के नाम से, लिखिन है कि आपकी वीडियो बहुत अच्छी है, मेरा नाम सीमा है, मेरा नाम जरूर ले लीजिएगा। ओके जी, सीमा बहनी, बहुत बहुत दिल से धन्यवाद आपको। अगला कमेंट है सजीद के नाम से, लिखिन है बड़की जीजी, मेरा नाम हलीमा है, मेरा भी नाम ले लिया करो। आपका वीडियो मैं कपड़ा धुलती हूँ, खाना बनाती हूँ, खाना खाती हूँ, झाड़ू लगाती हूँ, आपका वीडियो हर वक्त देखती रहती हूँ, मुझे आपका वीडियो बहुत पसंद है। जी बहनी, आपका नाम ले चुके हैं और बहुत बहुत आपका दिल से धन्यवाद हलीमा बहनी, बहुत बहुत दिल से धन्यवाद। अगला कमेंट है रतन माला मोर के नाम से, लिखिन है, thanks जीजी, आज मैंने पहली बार कमेंट किया और आपने मेरा नाम लिया, मुझे बहुत अच्छा लगा। बड़की जीजी, काश मैं आपसे कभी सामने से मिल पाती। जी बहनी, वह टाइम जरूर आई कि आप लोग से जरूर मुलाकात होई और बहुत बहुत दिल से धन्यवाद रतन बहनी आपका। अगला कमेंट है पूजा राज बहनी का, लिखिन है कि क्या करेंगे, मजबूरी में तो सब कुछ करना पड़ता है, आपने कुछ गलत नहीं किया। पूजा राज अयोध्या से, बहुत बहुत दिल से धन्यवाद पूजा राज बहनी आपका। अगला कमेंट है अपर्णा वाजपेयी बहनी का, लिखिन है कि बिन महतारी बाप की भौजाई यही करती हैं, बस भाई सही होने चाहिए। जी बहनी, बहुत बहुत दिल से धन्यवाद आपको। अगला कमेंट है इशिका शर्मा बहनी का, लिखिन है कि पार्ट 3 प्लीज जीजी। जी, बहुत बहुत दिल से धन्यवाद आपको। अगला कमेंट है विराज के नाम से आईडी, लिखिन है पार्ट 3 बड़की जीजी, बहुत बहुत दिल से धन्यवाद आपको। अगला कमेंट है पूनम जायसवाल बहनी का, लिखिन है कि एक गाना जरूर गाना। जी बहनी, गा चुके हैं। गाना कैसा लगा आप जरूर कमेंट करके बताएं। बहुत बहुत दिल से धन्यवाद बहनी आपको। अगला कमेंट है दीपा मिश्रा बहनी का, हार्ट वाली इमोजी दीन है, तो आपका बहुत बहुत दिल से धन्यवाद बहनी। अगला कमेंट है हिमांशु भैया का, हार्ट वाली इमोजी दीन है, बहुत बहुत दिल से धन्यवाद आपको। अगला कमेंट है मनीषा मिश्रा बहनी का, लिखिन है कि आपकी उम्र कितनी है, एड्रेस क्या है, मिलना है। जी बहनी, अभी वक्त आवे पर जरूर आप लोगन से मुलाकात होई, अभी आप लोग वेट करो। बहुत बहुत दिल से धन्यवाद आपको। अगला कमेंट है मोहद इरफान भैया का, लिखिन है thanks. जी, बहुत बहुत दिल से धन्यवाद आपको। अगला कमेंट है अपर्णा वाजपेयी बहनी का, लिखिन है कि हम कब से कह रहे हैं वीडियो बनाने के लिए, कह रहे हैं वो बना दो, आज की यही हो रही। जी बहनी, आपका बहुत बहुत दिल से धन्यवाद। और आपकी स्टोरी तो हम समझ गए हैं, कोशिश करबे। अपर्णा वाजपेयी बहनी, जरूर बनी वीडियो, बहुत बहुत दिल से धन्यवाद आपको। अगला कमेंट है अजय कुमार भैया का, लिखिन है वेरी वेरी नाइस वीडियो जीजी, बहुत बहुत दिल से धन्यवाद आपको। अगला कमेंट है कालिका प्रसाद भैया का, लिखिन है नाइस वीडियो, बहुत बहुत दिल से धन्यवाद आपका। अगला कमेंट है हिमानी बहनी का, लिखिन है वेरी नाइस, बहुत बहुत दिल से धन्यवाद आपको। अगला कमेंट है विष्णुपुरिया के नाम से, लिखिन है गाना बहुत अच्छा है, बहुत बहुत दिल से धन्यवाद आप सभी का। तो यही के साथ जौन काल वाली वीडियो में भैया बहनी पार्ट 2 वाले में कमेंट करिन है, सभी का बहुत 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 दिल से धन्यवाद। और पार्ट 3 आप लोगन का कैसा लगा जरूर कमेंट करके बताएं। और दिव्या आरबीएल चैनल हमारे चैनल का नाम है, तो जरूर सब्सक्राइब कर दियो, लाइक कर दियो, प्यारे प्यारे कमेंट बॉक्स में अपनी अपनी राय जरूर दियो। तो तब तक के लिए मिलते हैं भैया बहनी और नेक्स्ट टॉपिक के साथ नेक्स्ट वीडियो में। तब तक के लिए दीजिए इजाजत। राम राम, प्रणाम, नमस्ते, टाटा, बाय बाय।